अरे यार, गजब भाई हौ तू सब यार हमार। अच्छा, ई बतावा, तू सब चाहत हो कि हम सुहाग रात न मनाई? उतना ज्यादा जरूरी दिन में ना रहत यार, रात में मना लिया ना। या देखा, ये सब ऐसन बगैचा में लियाए कुल्टी है, तबई सरवा हम दू ठे खटिया हेरत है। ए, उठा यार, उठा, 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 खटिया छोड़ा। का यार, रात भर जागी है तू, तो तुम बकचोदे माथे ना करे से तो जगाई जात है। अरे यार, आपन खटिया लिया। ए, अच्छा, ई बताओ भौजी, ई बताओ तू, पहिला नंबर ई खटिया जब लिया रहो, पहुँचाई ना देवे तो हैं? कौनो न कौनो आई जात। कौनो पटावे तो आई जात, कौनो खटिया मंगाए, कौनो मोबाइल मंगाए। अच्छा, ई बतावा सड़ुआइन, ठीक हउवे, हम नाई कहत हई, लेकिन अगर तोहई सबके चाहत रहत, बाद वाली हमार खटिया रही, ले ले हो तू, ई मालूम हौ? तोहई पता हौ, हम चरवा बियाह कई के आए, गए हैं, सूता रहे घरे में, और यहाँ सुहाग रात के काहे मनावे के भोसड़ी वाला फोन कई कहत हउवे कि हमार खटिया लिया के पहुँचाओ। के कहत, हम कहे, "यार, कम से कम आज जे रतियत रहे दे," कहत, "नाही, सुहाग रात तोहार जाए भाड़ में, हमार पहले तू खटिया पहुँचावा।" ऐसन सरवा बोले से। ओकरे बाद यही नाते हम तुरंत हम कहे, "आज तोर हेर के तबे पहुँचाइब।" और रात भर सरवा हेरे में हम सरवा सुबेर बीत गया, हम सुहाग रात ना मनाए। और का, सबके घरे हेरे ना लागे, और तू सब लिया कि यहाँ यार बैठी हो, उ तो घरे गए तोहरे तब पता चला कि उन्हन बगैचा में लेके सूती हैं। देखिए, हमें चुरा देख चाहत रहा। के था बिना? एकदम न पहुँचा। गजब हौ तू हूँ यार। द एके यार, हम ले जाई ओकर पहुँचाई सरवा, ये इतना चिल्लात रहा। बर्दाश्त करा, समझा लालू बर्दाश्त करा। सड़ुआइन जानतू, तू मजबूरी समझा हमार, तोहार शादी ना भव, तू का जनबू हमार शादी भव सरवा, हम रात सुत ना पाए मेहरारू के लगे। आज बहुत ज्यादा नींद लगाता, ओकर बाद सब सूत लेत हुए, फिर आए संझो के लेके जाए। यार सुना, हम ओकर फोन ना सुनब, ठीक ना? हाथ जोड़त है तोसे। हाँ? तू का बतियाई लेबू? कैसे? नंबर वंबर ना दे, पता चला केहू कहा कि नंबर सरवा दलाल बना हुए, नंबर जाए के देत है लड़के के बात है तब। और ये काम करा, तू यही खटियो दे, हमार मेहरारू जानो अगोरत हो, यही खटियो हम दे दे उन्हन के, ओकरे बाद ले जाए सारे उन्हन आपन ले खटिया मटिया। नींद लागत यार, तनका सुताई देता। अरे यार, तोहे एकर सुतई के मतलब, का कहत हन के जरूरी। हाँ, जरूरी लाग हो गई। और हमार वहाँ सुहाग। हाँ, सुहाग रात न मनाई यार, तोहरे सब के नाते। गल गल करे, कुछ बोले सहूर है, ज्यादा के दिमाग मत खराब ए सड़ुआइन, देखा, दिमाग हमार ज्यादा खराब होता जानू। अच्छा, ई बतावा, बियाह होए के बाद सुहाग रात न मनइहे त आदमी बतावा जरूरी है का? जब एकर ना जरूरी तो कौन जरूरी होगा? तू ना समझबू, तोहार सदिये ना भाव, तू का समझबू? तू खटियो छोड़ दे, हम चला, हम तोहे दूसर देखत हो, वहीं जाकिट तक ना उतारे रहे सरवा हम। अरे, अरे, ए सड़ुआइन, तू समझा यार। अरे यार, हे, तू कम से कम, तू तो समझा, तोहार बियाह हो गया हो, ऐसे तू, ए सड़ुआइन, दे दे खटियो यार, उठा तू। जा यार, जा, तोहे का दे, जैसे पहले उठा, तू समझा हमार बात पहले। देखा, यार, सुन। इतना सब बहुत तोहरे ऊपर मेहरबानी करे बा कि तोहरे घरे, तोहरे बियाह में जाए के सब जाग हव। अब इतना तू मेहरबानी करा कि सबके सुते करा। एक मिनट रुक जा, अच्छा, फोन ही सामने लगाई देते, ओकरे बाद तब बतिया ले, ओकरे बाद, ठीक ना? तई कह दे ओके। टेंट वाला हो सार, दुई ठे खटिया एक्स्ट्रा ना रख सकत सारे, इतना फोन करे हो। हेलो। मेहर पाइए तो हमने भुलाई गए। अरे यार, मेहर पाइए तोहे काहे भुलाई, जब सड़ुआइन घुमाए रहे बाइक। अरे यार, तोहरे सड़ुआइन के ना भाई, रुक जा एक मिनट। ई कहत रहे ना, तोहर खटियो भाई मिल गया हो दूनो। ई कहत रहे आज और रहा देतन, बिहान पहुँचवाई दे। का? अरे यार भाई, कवन टेंट वाला है कि दुई ठे खटिया हमरे के यहाँ रुक गा हुए, तोहार कम हो जात बियाह में दे बिना। दूसरा उसे ले है तू? गजब यार टेंट वाला है तू यार, तोहरे जब सामान ही ना हो त का करे तू लेत भाई लगनिया, आय? अरे यार गजबई है, चला भाई रखा, अच्छा रखा, रखा यार, पहुँचावत है, दिमाग जिन खराब करा। तोहरे नाते सरवा सुहाग रात ना मनाई पाए, रात भर सरवा खटिया ही रह गई। हाँ ठीक है, रखा। पागल कतौ के। ए, हमार नाम बताए हो तो तुरंत के होत रह दे, अबे अलिया दो चार ठो पहुँचाए दे। अरे रहाई दे तू, उ खुदे कहत कि जेकरी के यहाँ ले लगनिया, दूसरा के यहाँ से लिया, तब वो खटिया कम पड़ा, तो दूनो हमार फट से पहुँचाए दे, जानू। ए सड़ुआइन, तू हमरे घरे चला, बल्कि न तोहई दे दे दूसर खटिया लेता हूँ, ई छोड़ दे, जानू। लेके आवा और यहाँ से तब लेके आ। अरे यार, समझत हऊ तू, रात भर सरवा हम हेरत हेरत परेशान होइ गए, कैसे पता चला कि तू सब लिया के सूती हो यार, तब दे दे। ए सड़ुआइन, उठा, उठा ले जाए, जानू, उठा, उठा जा तू सब यार। कैसे ले जाबा? हाँ? चले जाबा। हम ही लेके चला जब तू सब रह। लेके जात रहा, तब तक हमने अब एक से नहीं पूर करे थे, लेके जा। हाँ, एक लेके जाते गवा। अरे यार, दोनों इकट्ठे ले चलब, चार फेरवा थोड़ी लगाई, कम से कम कुछ समझा यार। तो इनकर शादी ना भव, कम से कम तू समझ तू। एक दाई जा धाई के मेहरारू देख के आवा, अब फिर तब दूसरा का लेके जा धाई के। तू ही ऐसे करत रहू का? गजबई हऊ यार। ए सड़ुआइन, तू उतरा यार, दूनो जने उतरा, लेहे जाई हम इकट्ठे जानू, इकट्ठे ही लेहे जाई, उतरा, उतरा नाही, उतरा, उतरा, इकट्ठे ही लेहे जाई जानू। अरे यार, गजबई हऊ तू सब यार हमार। अच्छा, ई बतावा, तू सब चाहत हो कि हम सुहाग रात ना मनाई? उतना ज्यादा जरूरी दिन में ना रहत यार, रात में मना लिया ना। गजबई हऊ यार, जब इतनी टाइम तू देबू ना, तब हाँ ओकर देखत हो बाजा, बाजा, जब बाजत कम कैसे रे वही बाजा बजता? अरे यार, दिन वाला बियाह बाटे, समझत हऊ? दिन वाला हउए, बारात आई गयो, वहाँ पानी सानी पिए लगी, कुल सार हमें फोन कइ के डिस्टर्ब कइ देता। एक तो रातों में ना सुते देत, दिनों हमार हालत खराब कइ दी। यार, छेड़वा मन कहत रहा। छेना तू आऊ ना, हमरे घरे खाए लू, लेकिन यही समय ये छोड़ दे, ठीक ना? यही समय ये छोड़ा, खटियवा छोड़ दे, जानू, लेके जाए। ना भाई, नींद लागत, मैं सुते दे होत तनका। अरे यार, गजबई हऊ, हर दाईं उहे बतिया हमें दोहरावे के कहा तू। यार, हमरो मेहरारू आई हो, सरवा कवा 17 साल से अगोरत अगोरत आज आई है, तो तू 17 साल से बियाह था पर रहा? अरे यार, 17 साल से जाए के अब भय है, 17 साल पूरा तो बियाह हमार भय। 17 साल से जात रहा तू? पागल इतना हो का? जब से पैदा भय है, तब से लेके अब तक 17 साल के भय है, तब बियाह भय हमार। बियाह हमार जल्दी हाँ, बियाह भय है, तो सुहाग रात के दिन गए, तो चाप देहेस फोन हम्मे, कहा हमार खटिया लिया, तब सुहाग रात मनाया। तो फोन तो बंद कर दे चाहत रहा। तो यही तो बात है ना, फोन बंद करी, चार दरवाजे खोल के घुस जाते, तब का करी हम? दरवाजे में ताला लगा दे चाहत रहा। ताला तोड़ के घुस जाते, तब का करी? तो खटिया या बेड सटा दे चाहत रहा। अरे, तो खटिया बेड सटाए के पता चला, बेडे पर से डाँट के कूद जाए हमरे ऊपर है, तब हम का करब? बताओ तो तू यार, भौजी जैसे तोहार दिमाग हो, वैसे ऊक दिमाग हो, जा हमारे तब तो कहा, अरे यार, गजबई हो यार, कम से कम हमार कुछ यार, गजब, हम सरवा बियाह कई के आए, सरवा मेहरारू। जाके देखो तो पहले ना वही तब। हाँ, तो का करी, ये देखा तो, चड्ढा पहन के चला आए, हम कहे चली ऐसे, जैसे जैसे तौली लपेटे जात रहो, वैसे कहा, "नाही, पहिले हमार पहुँचावा।" एकरे वजह से हम वैसे पहिना पहिनान चला है, समझू? कुछ बात समझा यार, हमारा फीलिंग। ये सड़ुआई, उठा यार, उठ जा, उठ जा, कम से कम यार, गजब। कहाँ बियाहवा हमार भा जाग रहू तू का? तो और का? तब हम कहा थे इतना मेहरबानी हमने करे तो बियाह जाग के। ए सड़ुआइन, अब कुछ ना सुना भाई हमार, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। छोड़ा, एक काम करा यार, इतना कम से कम तोहरे सबके साथे घुमाए, खियाए, पियाए, अब तो छोड़ दे पीछे हमार, कम से कम। मतलब पीछे छोड़ दे, खटिया एक ना छोड़ दे, आधा खटिया छोड़ दे। नहीं, नहीं, ये सड़ुआइन उठा, जा, उठा, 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 उठा यार, उठा। अरे, अरे यार, गजबई सड़ुआइन हो। ओकर नींद लागत रहा, सुतन देबे, का करे, मरबे करबे। भौजी, एक बात इहो जान लू, अगर बियाह न भा रहत न, तो ये नहीं हम समझाई देत, ले जाइत नारे न, जंतु ना जब उठा। अब तो हमें चलते बतावत है एकदम। का? अबे जल्दी बताओ। अरे यार, नारे में ले जा, घात छोलवाई तेन है ढेर की। पहले तू काव करे हा, के खेले घुमाए हा, के करे संग का करे हा, कुल बताई बा। हाँ? तू खटिया ले जाओ, कुल बताई बा। का करे? जो पहले को करे हा, कुल बताई बा, खटिया तू ले जा, ला। अब मेहमान तोरे घर हाँ, जवन, जवन, जवन बताओ, कोई जाओ, तोरे घर में घुस के बैठे दे, हाँ, हाँ, जा, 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 घुस के बैठबू। हमहू चलब तोहरे घर, हम बैठब, आइने ये सब चोराई के धरे रही सरवा इनके सबके नाते। हमरे सुते वाला ना हन तो लगे। त हम चलब तोरे घर में, तोरे मेरे लगे सुते तो हाँ, त का भा, हमहू तोहरे जंतु ना, हम तो ही सुहाग रात मना ले फिर। अरे यार भौजी मजाक करत रहे यार, जिन बोला जानू। अरे यार इन्हन परेशान कर दिन, पता नहीं कैसे खटिया दूध लिया, गजब इन्हन है लिया कि हाँ। धरे रही, भोसड़ी वाले को ओकर ले चली, सारे को ओकर मुँहे फेंकब ओकर खटिया, सार सुहाग रात ना मनावे दे भोसड़ी वाले।